एक साल बीते वाला बा, लड़िका फोन नाई किहिस, पता नाई कौने स्थिति में बाय, कमात मात बाय कि कहूँ घूमत फिरत बाय कि हरामीपना करत बाय का। अरे नाई लागत बा, फोनवा आइ गए। हेलो। हाँ बाबू, पालागी। हेलो। बाबू, पालागी। हेलो। अब सारे बुढ़वा बैरा सुन, बाबू पालागी करत थी तब से। सरवा कहाँ बा, करा ये नाई आवत बा, कहाँ कौने बिल में आए रे? अरे बाबू, ई कमरों में बैठा है। अच्छा, हाँ, हेलो, हाँ बेटवा, जी आवत बा, कहू हाल चाल? ठीक बा बाबू, आपन कहो हाल चाल? हमारो ठीक बा, और बताओ का, कैसन मने धंधा बिजनेस चलत वलत बा? हाँ, हाँ बाबू, चलत बा, लेकिन मन नाहीं लागत बा तोरे बिना। हमरे बिना तोर मन नाहीं लागत बा? हाँ, मन नाहीं लागत बा। हम आज यही जौन बा 8 बजे रतिया के कुशीनगर आवत बा, वो पकड़ के आवत। अच्छा, एक ठो झूठ तो नाहीं बोलत है? नाहीं, झूठ नाहीं बोलत है। हमरे बिना कि तोरे मेहररुआ बिना नाहीं आवत बा वहाँ? अरे बाबू, अब समझ जाओ, ऐसे जवान रहा होबो तो। अच्छा, अच्छा, तो ऐसे सही बोलना जौन बतिया बा। अरे भैया, ट्रेन से उतर गए 6 बजे, लेकिन देखो निकरत निकरत घाम होइ गए एकदम। तो इतना भी थोड़े संथाई लेते तो। अरे हो देखो, कौनो फोन आवत बा। साला बड़ा गरुआ हो। कौने पाए फोन? ये देखो। अरे हो देखो। कौने पाए रहा हो, हम फोन में जान पावत ही कौने पाए। ए, अच्छा, ये भी आवत बा। धैली मेरे लोग हो गई हो। तो दादा वाला मुड़ जा। हेलो। हेलो। का हो मैडम? हाँ सैया, अरे मोहाई के रहन। अच्छा, अच्छा, अच्छा। यह सुबह में उतरे ना 6 बजे ट्रेन और ना। हाँ। जात ही बाबू लगा फोन करे रहन, बाबू गोरते हैं। यह रही हम पहुँचा है। सैया, ऐसे चलाओ ना। अरे अब सोचत ही घरा जाई ना, घर से तब आई था ना। नहीं देखो, वो घरा दूर पड़ी, हमार नैहरो नकचेर बा, तो पहले ही चलाओ, रतिया भर रहो, थका उका हो, ओकरे बाद में सवेरे चला जाओ ना। मेहररुआ सही कहतिया। चलत ही भैया ससुरारी। चली थे आज। बीसों अंगुरी घी में बा आज। सड़ुआइनियो बा, सरियो बा, और मेहररुओ बा। 10 महीना बाद तो लौटला है। ये तो गोड़ मोड़ कुल दबवाई बढ़िया से। खूब आराम आ, 10 महीने के बाद तो मजा। आ जाओ फिर बम्बई से। हाँ। हाँ। तो तै कहत रहे कि अब आपकी जो है पैसा दे दे, दुकनिया उकनिया खोले करती। कहत रहन पहले आवे तो दियो, ई नाते हम बुलाएन हैं। ए, हाँ, हाँ, हाँ। आ जइहैं ना, हाँ। तो जितना पैसा वैसा लाए हैं ना, पैसो और जौन और कुल सामान वाला है, पहले अपने लोग धइ लिया जाइए। तो वही नाते ही बुलाएन हैं कि यहीं आवे पहले। अरे अपना घर बना रही तो यहाँ तहूँ रहबे, आराम से रहबे, ठीक से रहबे ना। हाँ, सही बात बाटे। अब उनके घर बने चाहे बिगड़े। कहत रहन पहुँचे वाला है, देखो कहूँ आवत है कि नहीं। अरे, आइ गयो। हाँ, पकड़, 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 देखे। सारे नंबर ले ले, बाहर में निकल गया तो काम ले रहे नहीं मारे। बैठो, अच्छा। पकड़, बैठो, निकाल। बैठो। भैया, पानी ले आओ तो। अरे, आइ गयो। आओ, नमस्ते। बैठो, बैठो। लेट जाओ। थक गए हो, बोलिए। अरे भाई, का हाल चाल बताओ, कैसे थे? थक गए हो, वो लेट जाओ इसे। हाँ, अरे लेटत ही। हेलो, पानी पी। अरे थक गए हो, पानी वानी पी लियो। पानी ला, पानी में हाथ लगे। हमें बहुत गर्मी लाग बा, भाई, थोड़ा यार पानी। अच्छा, लेट जाओ। गर्मी आ गया, हाँ? 3 दिन से जागा है। ला, ला, पीना। वाह, वाह, वाह। लेट जा, पैर वाला दबोड़। हाँ, आराम से दबाए। 3 दिन से जागा है, हाँ। ना, सही से लेट जाओ, सही से। गोड़वा दबाई दी ना, नहीं तो पता चले कि थक ही गए हो तुम। बहुत एकदम ट्रेन में यात्रा कर थक गया। हाँ, ऐसे सो जाओ। सो जाओ, सो जाओ, नीक से सो जाओ, अच्छा? ए, वही गई, वही गई, वही गई, देख, का, का, हाँ। ये चेक कर। No, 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 no. Disturb ना कर, 3 दिन से जागा है। अच्छा, सो जाओ। है, देख दीदी, तो का करती मोबाइल है। मुड़वा दबा दो, मुड़वा दबा। मुड़वा कस के दबाओ तनिका। सोए जा, सोए जा। डिस्टर्ब ना कर, तनिका सोए दे आराम। ऐसे मुड़िया सही करो तो। तकियो धइ दे कस के। गोड़वा दबा तो, गोड़वा पिला दो। लेकिन अभी गाना सुना। ए, ए दीदी, दीदी, दीदी। बहुत पैसा ला है, बहुत पैसा कमाए के ला है। हैं? रह दे, कुल हम धरे हैं। भाई, लेन दे, लेन दे, लेन दे। ला, सारे कुल निकाल लिया जाए, भैया। हाँ, यार, बहुत सामान है। हाँ, देख, ई केका कर लाए रहा है? अपने अम्मा कर। यहूँ पैसवा यहूँ धरे बा। अरे, पैसवा यहूँ बा। का हो रे, कौन चिल्लाते? कौन चिल्लाते? अरे, जैसे ना करा। चुप रहो। अम्मा करती जींस उन्स नहीं लाए बा। ए, बे अपने भैया करती लाए रहा। ले, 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 के धइले। हे, दे। ये क्या करती? पैंट बुशर्ट सार लाए। चिल्ला रहा है पूरा वाले। ये ले गई। उठो। ते बहुत डिस्टर्ब कर दिए हैं हमें। अरे उठो, खाना ना खाई ले। उठो, बनाए पूड़ी, सब्जी, हलवा कुल बनाए है। घड़ियो वाले हमार। पनीर तो नहीं गिर गया? वहीं के रही, हम ना निकाल लिए हो तो। अरे हमार मोबाइलिया, मोबाइलिया हमार का करे? हम चोर नजर आते नहीं? अरे बाऊ खती लेके आ रहे हैं, अरे भौजी खती लेके आ रहे हैं। ये ना। लागत है पकड़ाई जाब का। अरे सिकड़िया बा ये रे। तोहरे नजर में लागत हो कि हम ही रख ली। अरे, ई तो कुल हम ना लिए ना। वो ये देखो। भुलान होबो कहूँ। भाई, हमार वही दे। ई तो, अरे, गाना सुने तो है ना, काजी का। हम तो सुने करती है कल है ना। घड़ियो निकाले है? नाही, भुलान होबो कहूँ, राहिम निकाल लिए तो हमार है तो चोर नजर आवत है। हाँ, घड़ियो हम चोर है का? सिकड़िया लिए हैं? नाही, कहूँ छूट गया हुई रही हम। बाऊ खती अपने लेहे रहन। सिकड़िया में बाऊ खती ले रहे सिकड़िया। बुढ़ौती में न पहिरावे का जंजीर। तो हमें नहीं पता है। मोबाइलिया एंड्रॉइड ले रहे हैं बाऊ खती। भैया अपन ले लो, हमें पता नहीं है। हमरे झाड़े लाग है, हम झाड़े फिर के बा आई थे। नहीं बा, हम आई थे। ए, मोबाइल ला, मोबाइल ला। चोर नजर आवत है का? किताब को लेकर अब कोई मोबाइल लेके आ रहा, हम होश में रहे। हम जाते घरे, बाऊ हमरे गोरत हुई हैं। अरे, हमहू साथ वाली है, चलो। अब तोका नहीं लेके जाब, अब जात ही ना, नहीं तो बाऊ कहिए कि ससुररिया गए रहा पहले, या जैसे गए घरे, एक दुइ दिन बीता, तैसे ससुरारी वहाँ से आई यहाँ, और चल तोका जलेबीगंज, और तोका खातिर मोबाइल ले देब, सीकड़ ले देब, और बढ़िया बढ़िया साड़ी ले देब तोका खातिर, ठीक बा? ठीक है। हाँ, अब जाइए हम, ठीक बा? लेहे सकते हो। अब्बे मारा भैया के नहीं कहे सुन नहीं पड़त तोहरे। अरे, ई तो बहुत हमार हल्लुक लागत बा, समनो को लिए का? फिर हमें चोर साबित करे चाहतो का? अच्छा नहीं, कुछ हल्लुक लागत बा हमें, लेकिन अब चलब घरे तबे बताई। हाँ, ई तो सही बा। बाऊ के अपने डैमेजवा जिंसिया हम यहीं धरे ही, ताला लगाए दिए रहे, नहीं तो सरवा हमरे निकाल ले, बहुत चोरकट्टा बा, हमें पता है। एक ठो मोबाइलिया दे दिया जाए। एक ठो हम ले लीजिए। बड़का ले लेते हैं। और एक दे दी थे ना, हम अपने आइटम वहाँ के। और सिकड़िया का करे? सिकड़िया ले जाइए, बेच लें। नहीं, हम अरे, गिरत नहीं, गए रहे झड़वा फिरे। नहीं, नहीं, है, है। नहीं, दे दो। अब पैसवा आधा आधा, आधा पूरा हक हमार बाटे। रहा दे, हमार आते घरा बनवाई लेब ना। नहीं, आधा पूरा हक हमार बाटे, आधा मत दियो पैसा। कैसे को ज्यादा हम ही लूटेन है, तो 100 रुपया ले ले। तो हम बुलाए नहीं रहन। अच्छा, तो आधा ले लीजिए। फोन, अरे बाप रे। आइ गए, अरे आइ गए। हम कही कौनो आइ गए। ठीक बा बाबू। बैठ, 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 बैठ। बाबू, तुम्हें देखी पड़ती ना। हाँ, हाँ। एकदम परेशान है एकदम। कई दिन से जिउ नाहीं लागत रहा। एकदम जान लो कि जब से गई अच्छा, एक बात बताओ, बैठ पहले। जियरा नाहीं लागत था बहुत दूर एकदम ना। गाड़िया कहिया बैठे हो भैया? क्या बाबू, ट्रेन में एक दिन वहीं खड़ा हो गया, हमारे इंजन में दिख गया। हाँ। उ तो इस्तीफा बस का हम रहन। भुसावल के लगा, हमहू सुने रहन। ई तो का हम रहन ट्रेनवा में, हाँ, हाँ। इंजनवा में बनाई दिहन उनका। अच्छा, अच्छा। हाँ। बड़ा नीक किहो, कम से कम आइ गयो, एक दिन लेट है, कम से कम आए तो लेट है, लेकिन सही सलामत है। और कहो हाल चाल? ठीक बा। हाँ। तो कति डैमेज जींस ला है। लाहो जींसिया, तो लाओ जींसिया, तनका पहिरी देखी कैसन लागत है। अच्छा, ठीक बा। और मने गाँव गढ़ी हाल चाल? हाँ, गाँव गढ़ी एकदम कुशल मंगल बा। का बताई, ससुरारी वाले साले कुल निकाल दिहिन का। ससुरारी? आए बाबू। ससुरारी करे का? बे, का दे बम्बई गए, ट्रेनों में कुल चोरी होइ गई, चोरी। हम तो कहीं ससुरारी नहीं बाबू, नहीं बाबू, थोड़े दिमागवा बा, थोड़े अपसेट बा, ट्रेनों में ना। अब कब्बो ससुरारी जाब नहीं। ससुरारी मने नहीं जाबो अब? अब बम्बई नाहीं जाब कहा थई बाबू। बुढ़ौती में कम सुनात है। हाँ, अच्छा, ठीक, आइ गई भैया, कम। हाँ। अरे हम नहीं इतना नीच। ससुर हम्मा बुरबक बनावत हैं। गए रहेन ससुरारी, कुल लुटाइ के चला आइन, ओकरे बाद में हम्मा समझावत हैं। एक बार जस करो तुहीं अभानो, जवन गए जवन जाए दो, तू आइ गयो सही सलामत, यह बहुत।